अरे बाबू, बाबू, चला हो, चली कुंभ चलबा? हाँ भाई। कुंभ का मेला लागा, बहुत बड़ा मेला लागा। ई आलू आलू छोड़ा, जिंदगी भर आलू खोदबा। हाँ, हुआँ चला, कुंभ का मेला देखा जाए। अच्छा। ई आलू आलू छोड़ा भरा, बाबा चली, चलबा? हाँ भैया, झाड़े वाड़े एक तैयार है, हमहू चलबे। अरे यार, तोका झाड़े पड़ेगा है। सरकार हुआँ कानी कितना लैट्रिन बताए दे है, बाथरूम बनवाए दे है। हाँ, करे का सब चीज खुला छूट मिला है, कुछ होत ना है ना, सब सिस्टम बना है हुआँ। और का ना बाबू? हाँ। बाबू, बाबू, पैसो वैसो कमाए है कि ना का गड्डी? हाँ। अब बुढ़ाई गए, अब कमाबा का? ना बाबू, ना हो, बुढ़ाई गए, इनके जवानी खतम होइ गए। जवानी खतम, बुढ़ापा आइ गा। और का? बुढ़ापा में चला महाकुंभ के मेला देखिए, वरना देखउ ना मिले। जवानी में बहुत मजा, जवानी में बहुत मजा लेहा। और का? अब चला हुआँ कुंभ के मेला देखिए एक दाएं। अब भैया 12 साल बाद आवा है, अब आए वाए ना दोबारा। हाँ, दोबारा आए तब तक तो अपने सब ऊपर हो सके पहुँचा रहा जाए, नहीं धरती पर रहा जाए। अरे सब तू अब, हाँ? लड़के हा। हाँ। और हम सब जौन है बुढ़ाई जावे, हाँ। जल्दी। हाँ। यहाँ? हाँ। अब तोहार उम्र बहुत कम है, बियाह गौन करावे के बा भैया के। अरे देवा, हमसे पहिले सदिया करवइया है, एक ठी लौंडिया भगवइया है, जाने ना? हाँ, हाँ। फंसाए हैं। बस भैया, भगवइया यहाँ कब भाग गया, फुर्र होइ जाए, कौनो पता ना है ना। हम तो हियाँ घंटी नहीं हिलावत है, हियाँ पहिले न फंसाए ले हैं, हमसे छोट है तो ई देखा दशा। आज के लौंडा सब साइंटिस्ट हैं। और का भाई, और बाबू? सब लिखा है। ठीक है? हाँ, हाँ। अब तो भर लेहा बाबू, आओ चली। उठाई बाबू आलू या? भैया, हो लिया, भेजो हम भाई। अरे बाबू, उठावा यार। उठावा। आओ, उठाऊ बा। ताकत वाकत है ये ना इन्हें। अरे। भर लई हो दो उठी है। नहीं, बंदरा ही सारे भाग जाएंगे। बंदरवा कच्छ कइ दे हैं। खा ले सब। हाँ। अरे बाबू, दिक्कत ना ल्या, ई आलू आलू हर सलिए खोदबा। कुंभ के मेला का बोलत है, 12 वर्ष के बाद आवा है। चला आओ चली देखी आई, एक आध गड्डी पैसा लाई ला, जितना कमाए हुआ, और चली। और? हमहू चली नहाए वहाए ली बस। चलो। और आज हमरे भाई गए झाड़े वाड़े कई के, बस हम नहाते वही हैं, हमहू जाई नहाए ली। और? सट्ठनी से। और नहाए के बाद हमहू निकल ली कुंभ के मेला। और भैया धक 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 बढ़िया मेला देखी, बहुत बड़ा मेला लाग हा सुने ही भैया। बड़ा दूर दूर के मनई आवत हैं, देश विदेश के आवत हैं, बढ़िया बढ़िया मनई आवत हैं, ब्रांड मनई आवत हैं, वीआईपी हैं। अरे भैया, चली हमहू देखी आई वीआईपी वाईपी भैया। महाकुंभ के मेला आधा बीती गा है, आधा बचा है। बस चला देखा जा सर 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 सर। बाबू, पैसा वैसा लई ला। हाँ, चली? चल भैया। भैया यार, लेकिन हमरे पास पैसो ना है ना यार, कतो दिहाड़ी करे के परे का? दिहाड़ी ना है, चला गेहूं बेच दे अपने घरे के, इहे ज्यादा सही रहे। गेहूं बेच ला और चली कुंभ के मेला देखी आई, कमा पूरी जिंदगी ये कमाए का है। ना बाबू? तो भैया, अब चलते हम कुंभ के मेला देखे, जौन गलती भयो ओका क्षमा कइ देहा, ना बाबू? और का भाई? हाँ, होत रहत है इंसान से गलती, होइ जात है, ना बाबू, होइ जात कि नाहीं? हाँ। जवानी या, जवान या, निकल जात है। चलते ही भैया, हमहू कुंभ के मेला देखि आई।